टिफिन उफिन तैयार कर पाइब, तब तो आएन है जगावे के। चल के तैयार कर दो बिटिया और बेटवा के टिफिन और चाय नाश्ता। हमें जगावे के लिए और हमसे लड़े के लिए तहार तबियतवा ठीक रहत है बूढ़ा, हैं? कामे दाई तहार तबियतवा खराब हो जात है तबियतवा। जाए कोई बनाओ ना, हम नाय बनाएब। अभी हमार नींद नाय पूरा भवा बाटे, जब हमार नींद पूरा होई तब उठब, हमें डिस्टर्ब मत करो। का हुआ अम्मा, काहे भौजी सुबेरे सुबेरे इतना चिल्लाती ही? ए बिटिया, तोहरे भौजी के रोज के नाटक होई गा बाटे। बिटिया पतुआ का करे लइके मनी आवत है कि तनी सुख मिली सुख, लेकिन कौन सुख बाटे इनकर है? हाँ, जब हमही कुल काम धाम करे के पड़त है। बोला, ई बेटवा पतुआ ऐसे रहथिन जैसे ये हई? तो अपने बिटिया बस काहे नहीं करो तू काम धाम? हम का नौकरानी होई का जो लेके आए हो हम ई कुल करी? हे दुलहिन हे, बिटिया के दाज दिहो भन ना, बिटिया और हमही तो घर संभारे है, तू का करत हो? सुबेरे 10 बजे, 11 बजे उठत हो, बना बनावा कुल पावत हो, खात हो, पियत हो, फिर अपने कमरे में जाए के आराम करत हो, फिर संझा का हम हमार बिटिया मिलकर करी थे, तू का करत हो? बिटिया तो हमार करत ही, बेचारी पढ़बो करे, पढ़ के आवे तो कुल घर के कामो करे, तोरे रहे ना रहे कौन फायदा बाटे बताओ? ठीक है बुढ़ंचा, जब हमरे रहे ना रहे कौनो फायदा नहीं बाटे ना, तो का जरूरत बाटे हमें यहाँ रहे के? हम जाइत है, जाइत है अपने नैहरे। अरे भौजी, ई का कहत बाटियो? अभी तू अपने नैहरे से 15 दिन नाई भए, आ तू फिर जात बाटियो। केतना हमरे सबके बेइज्जती होत होई तोहरे नैहरे में, हैं? कि ससुररिया वाले राख नाई पावत बाटिन, कोनो तकलीफ होई, तबे तो भाग भाग बिटिया आवत बाटी। ऐसे काहे बेइज्जती करावत हो भौजी? अरे बिटिया ना रुआ के, जात बाटी जाए दे। ये का चाहत थी कि हमार घरे नहीं घुसकी? अरे नहीं रहत ही तब घुसकत है, रहत ही तब घुसकत है। कौन रहे ना रहे इनके फायदा बाटे? हाँ, बड़का तिनारी ताव देती रहत ही तो। हाँ, हाँ, बूढ़ा, हम जाई था, कहाँ रुकते हई? हम जाई था अपने नैहरे, आइब नाई हम। ई घर के नौकरानी होई, चल के सुबेरे सबके टिफिन तैयार करी, सबके नाश्ता पानी तैयार करी, घर के काम बूत करी। हमें नौकरानी बनाए के लेके आई ही, हम नाई करब, हमरे बस का बात नाई बाटे। हम जाई था अपने नैहरे। जांगर चट्टी नियो नाही काहे, हमेशा अपन जांगर चोरावत रहती, हमेशा। हाँ, ससुरे में रहिए तो बैठ के खाइए, नैहरे में तो बैठ के खाबे करत ही, जुल्फइयो नहीं काहे। हे अम्मा हे, ई तो भौजी के सही में रोज के नाटक होई गा बाटे। हर पंद्रहिये झगड़ा कई के चली जाती अपने नैहरे। हे अम्मा, हमें बहुत लेट होत बा कॉलेज, जाए दे, कुछ नहीं बना बाटे, हम कैंटीन में लेके खाई लेबे। परेशान ना हो अम्मा, और खाना पानी टेंशन ना लिहो, अब हम आइब तो बना बनाई लेबे, ठीक है? चाय पानी बनाए के पी खाई लियो। ठीक है बिटिया, जाओ कॉलेज तू जाओ। पता नहीं कौने नक्षत्र में बियाह कई पतोह के हम उतारेन अपने घरे, जौन आई के हमार घर ना नाश करत बाटी नाश। हाँ, इतना दिन होई गए बहिनी एकर शादी बियाह के, लेकिन का मजाल है कि पूरा घर के कहियो काम कई दिए हुए, खाना परस के आगे धई दिए हुए, कबो नहीं। पतोह के सुख पावे के लिए ना हम तरस ही गए, तरस। चला, छोटका झाड़ू लगावत बाटी, तब तक हम बर्तन धोए के धई दी अंदर, ओकरे बाद में देखी और कौन काम करे के बाटे, कई ले। अरे जेठानी जी, ई कहाँ बर्तन वर्तन लेके जाती हो? छोटकी माजे लेके जाई थे बर्तनवा। नहीं, नहीं जेठानी जी, हमरे रहत बर्तन धोइबू? हेलो, हेलो, हम धोई थे ले जाए काए। दोनों पतोहन के हम संघरी देखी थे ना, त जीव जुड़ाए जात है। हाँ, एकदम से मिलजुल के बहिन के जैसे रहत ही, बहिन के जैसे ई दोनों पतोह हमार। हाँ। अरे छोटकी, आखिर तहूँ तो इंसान हो, मने ते नहीं थकते का? सुबेरे उठ के खाना बनाओ, बर्तन धो, हैं, और कुल काम करो। हम तो बाहरे के काम कर ली थे, चुटुर पुटुर कर ली थे, तू तो ज्यादा ही काम करत ही हमसे। तो धोई ले बर्तन तो का होई जाए? छोड़, छोड़, हम धोई लेबे, परेशान ना होते हैं। अरे जेठानी जी, वहाँ परेशानी वाली कौन बात बाटे, हैं? हमरे ना रहे पर तुही तो पूरा घर संभारे रहे हो, और एक बात तनी भर हम करी थे, तो एकरे मतलब ई थोड़ी ना कि हम थकी जाबे। हम नहीं थकब जिज्जी, लाओ, लाओ, हमें दियो, हम ले जाई थे, धोई थे। अरे अम्मा, यहाँ पे का खड़ी खड़ी देखत है? हे बेटवा, इहे देखत है कि दोनों पतोह हमार कितनी समझदार हैं। देखो, मिल बांट के कैसे काम करत ही, एक दूसरे के ई नाई सोचती कि वह करे, वह करे। देख लियो, कैसन काम छीनत ही कि हम करब, हम करब। दोनों पतोह हमार जैसे लागल देवरान जेठान नाई, बहिन बहिन हुए, बहिन बहिन। इतने प्यार मोहब्बत से रहत ही ना, उहे देखत ही बेटवा, जीव जुड़ाई जात है ऐसन पतोह देख के हमें। अच्छा छोटका सुनो, ना तहार वाली ना हमार वाली, चलो, चलो ले चली थे बर्तन अंगना में, हम माज ली थे, तू धोई लो बस। ठीक है जेठानी जी, ई सही है। वाह पतोह लोग वाह, केहू के नजर न लागे तोहरे दोनों जन का। हाँ, कितने अच्छे से रहत ही, जौने जौने घर में धिया पतोहिया खूब अच्छे से मिलजुल के रहत ही ना, उ घर स्वर्ग होइ जात है दुलहिन लोग, उ घर स्वर्ग होइ जात है। आ तोहरे दुनो जनी ना हमार घर स्वर्ग बनाई दिहु। हाँ मलकिन, तोहरे देवरान जेठान के देख के ना लागत नाहीं कि देवरान जेठान हो, ऐसे लागला बहिन बहिन हो। जैसे प्यार मोहब्बत अबहिन बनाए हो ना, वैसे ही हमेशा बनाए रहो हमेशा। हाँ, अम्मा सही कहत ही, जौने घर में धिया पतोहिया अच्छे से रहत ही, उ घर स्वर्ग रहत है, स्वर्ग। ए जी, हमरे देवरान जेठान जैसे अबहिन है ना, वैसे ही हमेशा रहब, हमेशा। हमरे सब कभो नहीं बदलब। हाँ, बहिन बहिन के जैसे है और बहिन बहिन के जैसे हमेशा रहब, ऐसे मिलजुल के। हाँ भौजी, ऐसे तोहरे दुनो जनी मिलजुल के रहिउ, जैसे अबहिन रहत ही ना, ऐसे हमेशा रहिउ, हमेशा। तोहरे दुनो जनी कभो भी झगड़ा बवाल ना किहु एक दूसरे से, ऐसे अच्छे से रहो, बहुत अच्छा लागत है तोहरे लोग के देख के। हे जी, टेंशन ना लियो, हमरे देवरान जेठान में आज तक कभो झगड़ा ना भय बा और ना आगे होई। जैसे अबहिन है मिलजुल के, वैसे हमेशा रहब, हमेशा। बस दुलहिन, तोहरे लोग से इहे उम्मीद बाटे, तोहरे दुनो देवरान जेठान बहिन बहिन के जैसे मिल बांट के अपन काम बूत करो और अच्छे से रहो समझदारी से। पहले छोटके बेटवा के बियाह ना भय रहा, तौलिक हमें बड़ा टेंशन रहा कि बड़की पतोह तो खूब नीक के पाई गए है समझदार, पता नहीं छोटकी कैसन आई। लेकिन भगवान का लाख लाख शुक्र है कि जैसे बड़की रही वैसे छोटकियो मिल गए समझदार। हाँ, इन्हें 4 महीना बियाह भय भय, लेकिन लागत नहीं, पूरा घर सिर पे उठाए लिए ही, मिलजुल के काम बूत करत ही। बहुत अच्छा लागत है दुलहिन लोग, तोह लोग के देख के। अम्मा, भैया, भौजी, हम आइ गएन। अरे बिटिया, अबहिन तू 4 महीना ही रह के गई है, तुहे 15 दिन नाई भय ससुरारी में गए, अचानक फिर कैसे आइ गई बिटिया? सब कुछ ठीक बा ना? हाँ बहिनिया, अचानक कैसे बिना फोन सोन किए, बिना कोनो खबर दिहे, सब कुछ ठीक है ना? हाँ, कोनो दिक्कत परेशानी तो नाई है? हाँ बहिनिया, झगड़ा वगड़ा तो कइके नाई आवत है? का छोटका भैया, हम तुम्हें झगड़ालू नजर आवत है का? हमार सास ससुर हमसे इतना खुश रहत हिन ना कि का ही बताई, हम झगड़ा कल्ला नाई करतन। ए बिटिया, जब तहार सास ससुर घर वाले इतना तुमसे खुश रहत हिन, तहार पंद्रहियन तू काहे चली आलू, कैसे भेज दियलिन? हाँ, हमें कुछ दाल में काला लागत बाटे। तू है जौन आपन घर दुआर नाई चेत पौतू, महीना दिन नाई रुक पौतू अपने ससुरारी में, चली आलू बोरिया बिस्तर बांधे नैहरे। आ दुइ ठो हमरे पतोह हैं, आपन घर चेतत ही घर। हाँ, नैहरे जाए के नाम नाई लेती कि अम्मा हो कै दिन जाब, 2 दिन रहब, 4 दिन रहब, लौट के ही आए के बाटे ना, तो काहे आपन घर दुआर छोड़ के जाई? कुछ सीखो हमरे पतोहन से, सीखो ए बिटिया, आपन घर दुआर चेतो। हर पंद्रहियन नैहरे भाग भाग आवत ही ना, ई अच्छा नाई है। अरे दादा रे दादा, हमार नैहर खतम होइ गया, अब हमरे नैहर में केउ नाई बाटे। हम ही पागल हई जौन हमेशा इनके सबके याद की के रोइत है। इनके सबके मुहन हम पंद्रहियन चली आइत है, लेकिन केउ नाई बाटे हमरे यहाँ पे, ना हमार महतारी, ना हमार दोनों भाई खुश हईन, तो कौन फायदा बाटे? हम जाइत है, हम जाइत है अपने नैहर ससुरे। अरे सासू अम्मा, रोका, रोका बहिनी, कैसे लौट के चली जइहैं, अच्छा नाई लागत है। हाँ, हाँ, सासू अम्मा, रोक लो नंदरानी के। अरे ए बिटिया, पगला अगलाई गए है, खड़े गोड़े भागत है। का करी अम्मा, हमरे यहाँ पे केहू के चेहरे पे खुशी नाई देखात बाटे, तो कौन फायदा हमें यहाँ रुक के, हमें जाई तो जाए दियो। ए बहिनी, ऐसन कौनो बात नाई है, हमरे सब बहुत खुश है तोका देख के, कहूँ जाए के जरूरत नाई बाटे। हाँ बहिन, अब आए हो तो रुक के जाओ दो चार 10 दिन, तबे जाओ, अबहीं नाई जाए दिया भाई। हाँ बिटिया, अब आइ गए हो तो रुक के जाओ, नाहीं तो यह तोहार सास ससुर का कहिए कि काहे चली आए, हैं? पूछिए तो का जवाब देबू? नाहीं जाए के बाटे बिटिया अबहिन तू है। ठीक है अम्मा, दोनों भैया जब तोहे लोग इतना कहते हैं तो नाहीं जाबे बस। हम जा सकी थे अपने कमरा में आराम करे, थक गए हम। हाँ, हाँ बिटिया जा। बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, ले जाओ, देखो बिटिया खाना न ले जाए दे आओ, खाए टाइम पे आए बाटी, खाए पी लिए, का जनी खाए हुई है जो नाई। ठीक है सासू अम्मा। अच्छा अम्मा, हमरो सब खाए पी लिए है, चली थे अपने काम में। ठीक है भैया, जाओ। अचानक बिटिया हमार आई गए, हमें कुछ समझ में नाई आवत बाटे, हमें कुछ गड़बड़ लागत है, गड़बड़। पहली बार, पहली बार हमरे आवे पे हमार महतारी और भाई लोग खुश नाई भइन है, हमें देख के, और उल्टा कहत बाटी, ऐसे कैसे आई गए ते पंद्रहिए। जौन आज भय है ना हमरे साथे, जौन हमार महतारी हमें देख के खुश नाई भई, उल्टा सवाल जवाब करत रही, ई कुल के ना जड़ किए हो जानत हो, हमार दोनों भौजाई, हमार दोनों भौजाई के औते ना हमार अम्मा एकदम से गए बदल। हाँ, भौजाइन के आगे ही हम्मे हमार अम्मा नाई जोड़त बाटी कि हमार बिटिया हुए। हाय पतुआ, हाय पतुआ देखात बाब। अम्मा कैसन कहत ही हमार पतुअन के देखो, कैसे रहत ही ससुरारी में, हैं, अपन घर दुआर चेतत ही। आ हम्मे कहत ही तू भाग भाग चली आवत ही। हम्मे बड़ा तकलीफ भई अम्मा का बात सुन के। हाँ, अम्मा हमार दोनों भौजाइन के नाते ना हम्मे मान जान नाई देत बाटी। बहुत गर्व बाटे ना अपने पतोहन के ऊपर अम्मा के कि हमार दोनों पतोह खूब मिलजुल के खूब अच्छे से घर सिरज के लेके चलत बाटी। अब ऐसन चक्कर करे के बाटे। बहुत नाज बाटे ना हम अपने दूनो पतोहन पे, इनका नाज हम तोड़ के रहब। दो दिन बाद। केहू आस पास नाई बाटे, अकेले छोटकी भौजी बर्तन धोवत ही। इहे मौका बाटे हमें आपन काम करे के। भौजी, ए छोटकी भौजी। हाँ नंदरानी, का भय? ओ हो हो छोटकी भौजी, केतना कुल बर्तन लइके बैठी हऊ, उहो अकेला भौजी। ला, ला छोटकी भौजी, उसकिनो हमें दियो। ला हम जल्दी जल्दी मजाए ली था, ला। ला दादा रे दादा, इतना कुल बर्तन लइके बैठी हऊ माजे। अरे, अरे, हे नंदरानी, का करत बाटियो? हैं? उठा, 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 हम धोई लेब बर्तन। अरे छोटकी भौजी, हम तो जनते हई कि तू धोई लेबू, लेकिन इतना कुल बर्तन उहो अकेले तू धोवत बाटियो। बड़की भौजी के नाई होत है, ला संघरी मजाए धोवाई लेई, तोरे ऊपर कुल अकेले छोड़ दिया थी। ए नंदरानी, केतना बड़की जीजी काम करिहैं, हैं? बहरे के गाय गोरू हुए, सानी पिसानी हुए, गोबर पानी हुए, कुल अनही त करत देखत बाटी, हैं? और हमहू बर्तन धोवाई उनसे तो अच्छा नाहीं लागत है ना। का छोटकी भौजी, तू बहुत भोली है, तू उनके प्रति केतना अच्छा सोचत हू, केतना मिठास भरा बाटे। एक ठो बड़की भौजी हैं, छोड़ हटाओ, जाए दियो। अब बोलब तो झगड़ा बवाल होई, तो जाए दो, नाहीं बोलब कुछ। नाहीं, नाहीं नंदरानी, बोलो, का कहे चाहत बाटू? बोलो, बोलो। ए, नाहीं भौजी, जाए दियो, झगड़ा बवाल होई, गुस्सी गुस्सा होई, त इहे होई कि नंदिया झगड़ा लगावत बाटी। हमसे जौन कहे ही, उहे हमें याद आई गए। नाहीं रहे दियो, नाहीं, हम नाहीं बोलब। तोहरे प्रति केतना वो जहर भरे ही, केतना गलत तोहरे बारे में सोचत ही ना, अब बताई देब ना तो नाहीं ठीक बाटे, रहे दो, जाए दो, छोड़ो। अरे नंदरानी, अब इतना बताई दिए हो तो पूरा बात बताओ ना, आखिर का हमरे बारे में बोलत ही जेठानी जी, का सोचत ही, बोलो। ठीक है भौजी, तू इतना कहत बाटू तो बताई दीत है। अभी कलिया हम देखेन है बड़के भैया से काजू, बादाम, पिस्ता, कुल मारे कुल्ले फल फ्रूट कुल मंगाए के अपने कमरा में बैठ के दाबत रही, दाबत। का बात करत बाटू हो नंदरानी? फल फ्रूट, काजू, बादाम अकेले अपने कमरा में बैठ के खात रही जेठानी जी? तब मने और का हो छोटकी भौजी, बहुत होशियार ही। यतने नाई, आ तोहरे बारे में भी बड़बड़ात रही तो भल बा कि हम सुन लिहन, सुन। हाँ, बड़बड़ात रही, कहत रही कि एक ठो नौकरानी जैसे हमार देवरानी आई गए बाटी, उ देवरानी नाई, नौकरानी हो, नौकरानी, जौन सारा काम ओकरे पर थोप दिए है, अब बौरही खान कुल करबो करत ही। मजा बाटे हमार मजा। अब ऐसे खाब और डुडुआब और नौकरानी सारा हमार काम करी, देवरानी जैसे जौन बाटी नौकरानी। का? का कहत बाटू नंदरानी? जेठानी जी हमें नौकरानी समझत ही? तब का छोटकी भौजी, कुल काम तोहरे ऊपर सौंप दिए ही, अपना मजा करत ही मजा। हाँ, आड़े अंते भैया से मंगाए मंगाए के काजू बादाम खाए खाए मोटात ही, अब तुही काम कई कई के खटाओ। ओए बहरे के काम अपने ऊपर लिए ही, तू देखत बाटू कि बड़की भौजी करत ही कि के करत बाटे। अरे वो बहुत व्यवहार बनाए ही, दीदी बहिनी से काम अपन करवाई लेत ही, गाय भैंस गोबर पथुआई, घास घूस कुल दीदी बहिनी मन के कई लेत ही, वो कुछ नहीं करती कुछ। और घर के काम तोहरे ऊपर मढ़ दिए ही, एक ठो गिलास नहीं यहाँ से वहाँ करत होइहैं, कुल तोहरे ऊपर है। और हाँ, इहो कहत रही कि कुछ भी आवत जात नाई छोटकी का हमरे, जितना कुल काम बूत खाना पानी सीखे बा ना, कुल हमही सिखाए ना, हमही कुछ नाई आवत है, भगदम से भगभेल्लर बाटी, भगभेल्लर। का? का कहत बाटी नंदरानी हम्मे जेठानी जी? हम एकदम भगभेल्लर हई, हाँ? सारा काम, घर के काम और खाना पानी वह हमें सिखाई है, नाई तो हमरे कुछ होते नाई रहा, हाँ? ऐसे कैसे वो बोली? तब का भौजी, हम अपने काने सुनन है, ऐसे बड़बड़ात रही, बोलत रही वह। हाँ, आ तू इतना कुल बर्तन कुर्तन लइके बैठी है, कौन जरूरत बाटे तुहे करे के? उनसे बोलो कि आधा वह माजे, आधा वह करे, तू ना मरा करो अकेला। तो वह चोरी चुप्पे आड़े आड़े कमरा में अपने खात पियत ही, अपन ध्यान दियत ही, वैसे भौजी तुहू ध्यान दियो, कामे के पीछे ना भागो। हाँ, बोलो कि घर के काम उनहू आधा कराएं, तब का अकेले तू ही काहे खाली करो? सही कहत बाटू नंदरानी, अब से हम खाना नाई बनाइब। एक टाइम वो बनावे और एक टाइम हम बनाइब। बर्तन एक टाइम वो माजे, एक टाइम हम माजब। हम ही खाली काहे करी? नाई करब, नाई करब, हमहू नाई करब कोनो काम। अब बर्तन एजू हम नाई माजब, वही माजे। जाइत हमहू अपने कमरा में अपने मर्दे से मंगाई मंगाई के हमहू खाब मोटाब, अपन सेहत देखब, मने होत देखब। हम उन्हें अपन बहिन जैसे मानत रहे और हमरे पीठ पीछे हमरे साथे गद्दारी करत बाटी, हमें नौकरानी समझत ही। नाई करब, हमहू अब नाई करब, हमहू पटीदारी करब अब। हाँ। चलो छोटकी भौजी के तो होई गए कान भर के। अब देखी चली बड़की भौजी कहाँ है। देरानी जेठानी में ना आग बोई दी थे आग, जब चिनगारी लागी और चटाकेदार जब बरी ना, तब मजा आई। अम्मा बहुत अपन पतोहिया पतोहिया किए रही ना कि बड़े अच्छे से रहा थी। अब पता चली कितने अच्छे से उनके पतोहिए रहा थी। चली देखी बड़की भौजी कहाँ ही, का करा थी। चली वनहू के छोटकी भौजी के खिलाफ भड़काई। आहाहाहा, हमार काली भैंसिया तो आज एकदम से हीरोइन लागत ही, हीरोइन। नहवाए धवाए दिए, कितना चमकत ही आज। बड़की भौजी। हाँ नंदरानी, का बे, कुछ चाही? नाही भौजी, हमें कुछ नाही चाही। ए भौजी, तुहें जब देखत हई तब तू कमवे करत रहत हू, कभो आरामो करत हू? तनी अपने शरीरियो का आराम दे दिया करो। सुबेरे जौने मुँहे उठत हू, वही मुँहे देखी तो तू करते रहत हू, दौड़, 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 दौड़। अरे नंदरानी, रात हुअत है ना आराम करे के, तो आराम करी थे, दिन हुअत है काम करे के, तो घर के काम बूत करे भी तो जरूरी बाटे। जा ये हमार भौजी, जैसे तू सोचत बाटी, वैसे काश छोटकी भौजियो सोचती अपन घर परिवार के बारे में, तो कितना अच्छा रहत। ए नंदरानी, छोटकियो भौजी तहार बहुत घर परिवार के बारे में सोचली। हमरे देवरान जेठान ना मिलजुल के काम बूत करीत है, अच्छे से रहित है, जैसे उनके सोच बाटे वैसे हमरो सोच बा, हमरो। हाँ, दोनों जनी के सोच एक्के बाटे कि अपन घर परिवार कैसे सुखी रखा जाई। गलतफहमी, गलतफहमी बाटे बड़की भौजी हो तुहैं, गलतफहमी बाटे। तू जैसे सोचत बाटिउ ना, ऐसन कुछ भी नाहीं बाटे। बड़की भौजी तू जैसे है वैसे छोटकी भौजी नाहीं। छोटकी भौजी के मन में तोहरे प्रति कितना जहर बाटे, उ हम जानित है हम। जा दे, छोड़ो, हटाओ। अब बताई दे तो झगड़ा होई, मनमुटाव होई अंदर देवरानी जेठानी के, उ हमें नाहीं चाही। हमरे प्रति छोटकी के अंदर जहर बाटे, ई का बात करत बाटू नंदरानी? अरे जाए दो बड़की भौजी, छोड़ो हटाओ, का बोली, अब बोला तो नाहीं ठीक बाटे, झगड़ा बवाल होई देवरानी जेठानी में, उ हम नाहीं चाहित बाऊ, नाहीं तो ये कहबो सब कि नंदी नंदा हुआँ आ रही, झगड़ा लगाए चली गई। नहीं नहीं नंदरानी, हमें बताओ, बताओ आखिर छोटकी के मन में का चलत बाटे, कैसन ओकरे मन में हमरे प्रति जहर बाटे, हैं? बड़की भौजी, तू इतना कहत बाटी तो हम बताइ दीत है। जानत ही बड़की भौजी, अबहीं देखे न बर्तन मालूम धोत रही, मार झटकत पटकत और चिल्लात रही कि मोटकनो भैंसियो गदहियो खाए खाए खाली पदुरात बाटी। हम आइन जब से तब से काम ही छोड़ दिए ही, न कौनो काम में लग लागे, न खाना बनावे के लग लागे, खाली खाए जानत ही, खाए मोटकऊ। ज्यादा दिन तक चली नाई, ऐसे करिहे ना तो अलगे होई जाबे, हम मोटको संगरी नाई रहबे। अरे का बात करत बाटी हो नंदरानी, हमरा तो विश्वासे नहीं होत बाटे कि हमार बहिन जैसन देवरानी हमरे खिलाफ ऐसे बोल सकत ही। अरे भौजी, अब हम का बताई, हमहू सुने न तो हमरो पैर के नीचे से जमीन खिसक गए कि सबके सामने इतना भोली बनत ही, हैं? अपने जेठान के इतना मानत जानत ही, अब पीठ पीछे ऐसन बोलत ही। हाथी जब से हम आई, पूरा काम छोड़ दिए ही मोटकनो, खाली बाहरे के काम करत ही, का जनी उहो करत हइये कि केहू से करावत हइये, भगवाने जाने। हमरे ऊपर कुल थोप दिए ही, थोप। हाँ, हम ही कुल करी, ये नाई घर के पतुआ है, हम ही खाली घर के पतुआ हुए, जो हमरे ऊपर पूरा जिम्मेदारी थोप दिए ही। बिहान से हमहू कुछ नाई करब, झटकत पटकत रही मार बर्तनवा, का जनी माजिस कि नाई माजिस, भगवाने जाने। अरे दैया रे दैया, माता जी, हमरे खिलाफ इतना जहर भरे बाटी अपने अंदर दादा छोटकी। इतने नाई हो बड़की भौजी, अभी एक बात और बताई दियब ना, तो दांते तरे अंगुरी दबैबू, दांते तरे अंगुरी, कि तोहरे पीठ पीछे ई घर में का का हुअत बाटे। का हुअत बाटे हमरे पीठ पीछे हो नंदरानी? बताओ, बताओ का हुअत बाटे? अरे छोड़ा हटाओ भौजी, का बताई, नाई बताई, नाई तो देवराना जेठाना के मन में मनमुटाव होई और इतने अच्छे से रहा थे, पटीदार बन जाबो, हम नाई चाहतन। नहीं, नहीं, नंदरानी, तू बताओ, बताओ आखिर का बात बाटे, कौन ऐसन कुल मिले हमरे पीठ पीछे का करत बाटिन, बताओ। ए भौजी, इतने साल से आए के पूरा घर दुआर संभारे हो, हम नाई चाहते कि तोहरे साथे कोनो बुरा हुए। हाँ, ते नाते हम उनके सच्चाई तुहे से बताए दीत है। बड़की भौजी, कहिया छोटकी भौजी के कमरा से हम आवत रहन, तब देखेन कि छोटका भैया तीन तल्ला का झुमका गढ़ाई के लाई के छोटकी भौजी के दियत रहिन। का? देवर बाबुआ तीन तल्ला के झुमकी दीन है छोटकी के? हाँ, और भैया इहो कहत रहिन कि अरे तीन तल्ला के झुमका तुहे दियत है मलकिन, लेकिन घर में केहू जान ना पावे, ना हमार भौजी, ना भैया, ना अम्मा, केहू नहीं। ऐसे ही अपने कमाई से झुमका, झाला, हार, गहना गुरिया कुल बनवाए बनवाए धई लेवा जाए, और जब अलगे बिलगे हुआ जाए ना, तो अपने पास धन दौलत ज्यादा रही। अब घर खर्चा के लिए ना अपने लोग कुछ नहीं देवे, वह भैया खर्चा कराए। कहत रहिन छोटका भैया कि तोहरे लिए मलकिन और अपने होए वाले बाल बच्चन के भविष्य के लिए करत है जौन करत है, तो केहू घर में कुछ जान ना पावे। हाँ, आगे चल के कामे आई अपने सबका, और घर में खर्चा बर्चा नाई देबो, बड़का भैया अपन देखा संभारे। हे माँ, माता जी, ई कुल सुने से पहिले हम बहिर काहे ना होई गएन रे दादा, रे दादा। एतने साल से हम आवत जात हई, आपन देवर अन्हे समझेन नाई, अपने बेटवा खान मानेन जानेन, और हमरे पीठ पीछे एतना बड़ा साजिश रचत बाटिन देवर बबुआ देवरानी। हाँ भौजी, उहे तो देखई, एतने साल से तू करत धरत कुल पानी फिर गए पानी। हाँ, मेहरारू आए ना, त मेहरारू वाली करत बाटिन छोटका भैया। आ छोटकिया भौजी कम थोड़ी ना हई, तुहरे लिए बहुत जहर बाटे उनके अंदर, बहुत। उ तो ऊपर के दिल से कहाली कि हमार बड़ी बहिन के जैसे ही, मेरे बड़ी बहिन के जैसे ही, अंदर बहुत जहर बाटे ये बड़की भौजी। ऐसन बात बाटे ना नंदरानी, त आज से फलानी एक काम नहीं करिहैं। बहुत किहन, बहुत किहन सब कहे, अब ना करबे कुछ भी। हाँ, जे आपन आपन सोचत बाटे, तोही सोचे। अब हमहू सबके बारे में ना सोचब, अब हमहू अपने बारे में सोचब। हो देखो, सुबेरे से उठ के ना नाश्ता, ना पानी, ना खाना, हमार परिवार, हमार परिवार, परिवार के लिए हम मरी, और परिवार, परिवार हमरे पीठ पीछे एतना बड़ा साजिश करत बाटे, आपन आपन बनावत हई। चली था हमहू, हमहू चली था, अब आराम फरमाई, अपने मर्दे का हमहू कहबे कि अपने बारे में सोचे, अपने बारे में। हो देखो, कल के आई मेहरारू अपने बस में किहे ही मर्दे के, चोरी चुप्पे चुप्पे सर सामान बनत बाटे, चोरी चुप्पे सामान बनत बाटे, अपने बच्चन भविष्य के बारे में सोचत हईन। हमरे बाल बच्चे नाहीं, हमहू तो सोचब अपने बाल बच्चन के बारे में, उनके भविष्य के बारे में। बहुत होई गे देवर देवरान और परिवार, वो मैं भक्खरे में जाए, अब हमहू केहू के लिए नाहीं मरबे। ले अम्मा ले, तोरे दोनों पतोहियन के बीच में ना आग लगाई दिहन। बहुत घमंड किए रहे ना, हमार पतोहिया अपन घर दुआर देखत सम्हारत सिरजत हई। अब देखी थे कैसे तहार पतोहिए घर दुआर सम्हारत सिरजत ही। हाँ, पतोहन के जाति, पतोहन के जाति, अम्मा हम्मे मान जान में कमी करत ही, हम्मे देख के खुश नाई हुआ थी, खुश। दाल में काला है, दाल में काला है करत ही, हम्मे सिखावत ही, बिटिया घर दुआर अपन चेताओ। अब तो अम्मा अपन घर दुआर चेताओ। हाँ, तहार दोनों पतोहे ना निकल गई हाथ से, निकाल दिहन, निकाल। बहुत घमंड किए रही अपने पतोहे के ऊपर। देख लियो तहार पतोहिए काव काव करी हैं। हाँ, हाँ बहिनिए, पतोहन के टेंशन नाई बाटे हम्मे। हमार पतोह दुई के दोनों बहुत समझदार हैं, बहुत हिल मिल के और घुल मिल के बहिन के जैसे रहत ही। हमार घर ना, हमारी दोनों पतोह स्वर्ग बनाई दिहे ही, स्वर्ग। हाँ, कभो भी नाई कि एक दूसरे के कामे खरती मुँह ताके या कभो चूचा भय हुए, कभो नाई। इतना साल से हमार बड़की आवत ही और सालन बीत जात बाटे छोटकी का आवे, कभो भी चूचा नाई भय बा दोनों मिलन में। हाँ, देखबू न त कहबू कि जैसे लागत है दोनों बहिन हुआ बहिन, इतने अच्छे से रहत ही, केहू के नजर ना लागे हमरे पतोहन के बहिनी, टेंशन नाई बाटे हमरे पतोहन के लइके। हाँ बहिनी, पिछले जन्मा में कौनो नेक काम किए रहन, जौन ऐसन भगवान हमें दुई ठो समझदार पतोह दिए हैं। हाँ, जौन मिलजुल के इतने अच्छे से घर परिवार लइके चलत हिन। हाँ, बड़की बड़की, छोटकियो हमार समझदार बाटी। हाँ बहिनी, हमारो बड़ा ध्यान देत ही, दुई के दोनों खा पानी सेवा गोड़ हाथ कुल करत ही। हाँ, कौनो शिकवा शिकायत नाई बा हमरे दोनों पतोहन के ओर से बा। हाँ, बहुत समझदार हैं। ले, तहू ले। अरे, तना हिम्मत रे घुट्टारी, ते हमें बर्तन फेंक के मरबे? रुक जा, तहू बतावत हई। ले, तहू ले हम प्रसाद ले। ए बहिनिया, कहत हई ना, पतोहिया हमार दुनो बोलावत ही मालूम, का जानी का सेवा पानी करे खातिर। रखी त बाद में करब, ठीक बाटे? हाँ, हाँ बहिनिया, बाद में करब, बाद में। अरे मोरे माई, ई बर्तन पटकवल के कैसन आवाज आवत बाटे हमरे घर में दादा? चल के देखी दादा, अरे बाप रे बाप, हमार तो जियरा घबरात बाटे। ई का हुआ त बा हमरे घर में? बहुत होशियार बनती हो अपने आप के तू, हैं? बहुत होशियार बनती हो, हैं? अंदरे अंदरे गांठत बाटू, गांठत। तू का जानत बाटू? हम कुल जनते नहीं, कुल तहार राज जानी गए है कुल। ए मटकी भैंसिया, हम गांठत है कि ते गांठत है, हैं? बैठे बैठे खाए खाए 14 चाड़ हुआ त बाटू, हमें नौकरानी समझे हूँ, नौकरानी। तू का जानत बाटू? हम ऐसे कुल कमवा कई दिए बे, नाई करब, नाई करब त नाई करब। एक टाइम तू बनैबू, एक टाइम हम बनाइब, नाई तो नाई कोनो काम करबू त हमहू नाई करबै, त नौकरानी नाई होई। अरे मोरे माई, हमरे तो विश्वासे नाई होत बाटे, ई हमार दोनों पतोहिए हुए बपई। होत देखो कैसन दोनों मिली पटकी पटकवल किए हई, बर्तन पूरा घर में छितराए हई। उहे कही कैसन बर्तन के आवाज आवत बाटे। अरे दोनों पतोहियन में का लाग बाजी का दादा, इतने अच्छे से दोनों मिली रहत रही, ई कुल का होत बा हमरे घर में? अम्मा, कैसन भौजी और मलकिनिया हमार पटकी पटका किहैं ना अम्मा। ई कुल का होत बा, हमरे विश्वास नाहीं होत है। हाँ अम्मा, ई इतना अच्छे से रहे वाली घर के मेहरारून, ई कैसन आज इतना मारा मारी पटकी पटका किहे हैं? भैया, नजर लग गई, नजर लग गई हमरे दोनों पतोहन का केहू का। देखत बाटू, बहिन का जैसन देवरान जेठान रहत रही, आज एक दूसरे के खून पिए क उतारू हुआ है। देख लो कैसन पटकी पुटका किहे हैं। अरे बर्तन फेंकौवल किहे हैं पहिले बर्तन, उहे सुन के तो हमहू आयन है। जौन चीज देखत है ना कि हमरे विश्वास नाहीं होत बा कि हमार दोनों पतोहिए हुआ है। पटका ना भैंसिया, कहत है, उतर जा हमरे ऊपर से, नहीं तो हम उठाए के पटकब ना, तो झाड़ लेब कुल मोटैया तहार हम। काजू, बादाम, पिस्ता और फल फूल का कुल खवाई कुल निकाल लेब। ना उतरब रे, ना उतरब। जौन झुमका झाला पहिने बाटी और जौन गढ़ा गढ़ा धरत ही ना, कुल नोच लेब, नोच। हाँ, नोच लेब तहार हम कुल। अरे वाह, का नजारा बाटे, देखे लायक है, देखे लायक। जौन घर मंदिर के जैसे रहत रहा, आज युद्ध के मैदान होई के बाटे, युद्ध के मैदान। अरे बाप रे बाप, मजा आई गए। अरे ए बेटवे, खड़े खड़े का मुंह देखत बाटे हो? रोका अपने अपने मेहरारून का रोका, नहीं एक दूसरे के मूड़ ऊड़ कुल फोड़ दिहे फोड़। रोका दोनों मिलन का, अब पूछो आखिर का बात बाटे, काहे दोनों मिली लड़त ही एक दूसरे से? हाँ, हाँ, अम्मा, हाँ, पूछत हई। अरे, ए मलकिन, ए, छोड़ा, छोड़ा छोटकी का छोड़ा। का भइगा तोहरे दोनों जन के बीच में, हैं? जौन लड़त बाटियो? छोड़ा, छोड़ा छोटकी का छोड़ा। छोड़ मलकिनिया, छोड़ कहत हई, छोड़ छोटकी का छोड़। नाहीं छोड़ब हो, नाहीं छोड़ब। फेंक के हमें बर्तन मारत बाटी, बर्तन। ये हमें मारे लायक होइगा, हैं? हाँ, जेठानी के ऊपर फेंक के बर्तन मरिहैं। बर्तन ऐसे पड़ा बाटे सजइये से, ये काहे नहीं माजी? उहे बोल दिहन, तो ये हमें मारत बाटी, मारत। कहती काजू, बादाम, पिस्ता खाए खाए मोटात बाटियो, अपना नहीं मजतियो। अच्छा, छोड़ कहत हई, छोड़, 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 यहाँ रहा, यहाँ रहा। ए हो, हमार हाथ छोड़ो, हमार हाथ छोड़ो, आज नहीं हम ना छोड़ब नहीं, आज नहीं हम मारब, बल भर मारब, बल भर। हमरे पीठ पीछे ये गद्दारी करिहैं। शांत हो जा मलकिन, शांत हो जा, चल, चल हमरे साथे, पहले हमें बता आखिर बात का बात है, चल। दादा रे दादा, ई विकराल रूप काली भगवती का आज हम पहली बार बड़की दुलहिन के देखेन है, ऐसन रूप हम कभो न देखेन बड़की का। मटका भैंसिया, हमें पटक के मारी है, एकर बदला हम लइके रहब, लइके। भले हम काजू, बादाम, पिस्ता नाई खाई त फल फ्रूट, लेकिन उनसे ज्यादा हमहू ताकत बाटे, एकर बदला लइके रहब। अच्छा उठो, उठो ए मलकिन उठो, बदला सदला बाद में लिहू, पहले उठो। खून सवार होइगा बाटे दोनों जन के ऊपर, पता नहीं का होइगा। इतने अच्छे से रहत रही, न जनी का बिगड़ गए दोनों जन में। नौकरानी समझे ही मटका हमें, नौकरानी, हम ही कुल करी, ये ना करे, खाए खाए पतुरइहैं ये। हे भगवान, का बिगड़ गया हमरे दोनों पतोहे में? कामे खातिर झगड़ा होत बाटे, हाँ? एक दूसरे के ऊपर बर्तन फेंकवल के मारा मारी करत बाटी। हे भगवान हो, केकर नजर लग गए हमरे घर परिवार पर? कहा अम्मा, अपने पतोहियन के तो बड़ा मिसाल देत रही, हमरे पतोहियन से कुछ सीखो बिटिया, कुछ सीखो बिटिया, अपन घर गृहस्थी कैसे चलाए जात है, कैसे रहत ही, ऐसे रही, हैं? इहे सीखी तोहरे पतोहियन से, झगड़ा बवाल कैसे कई जात है देवरानी जेठानी में पटकी पटका। गुमान किहे रहे ना अपने पतोहन पे, देख लियो, देख लियो कितना नीक है तोहर पतोहिए। चुप रह तू बिटिया, तू तो और दिमाग खराब किहे बाटू। हमार दिमाग वैसा नहीं काम करता बाटे कि हमरे दोनों पतोहन में आखिर का होई गए, काहे इतना लड़त बाटी दोनों मिली। और आई का हुज्जत किहे बाटू। ये मल्ली के ना रस्सी जर के लेकिन बल नाई के बाटे, देखा कैसन हमें झार के जात बाटी। झारो अम्मा झारो, अबहिन पता नहीं चलता बाटे। अबहिन देखो आगे आगे हम काव कराई था। शांत हो जाओ कहत हई, बात तोहरे समझ में नहीं आवत बाटे। शांति से आखिर बताओ बात का बा, का लाग बाजी के तोहरे देवरान जेठान में, हैं? इतने अच्छे से तोहरे दोनों जनी रहत रही, आखिर कौन बात होई के, का लाग बाजी के, बताओ, बताओ का बात है? ए हो, का बताई अब, का बताई हम कि का लाग बाजी गए, हैं? कुछ पता बा तुहे ई घरे में कितना खिचड़ी गुलगुला पाकत बाटे? अरे भाई, अबहिन 6 महीना शादी के नाई भय, अपने भविष्य के बारे में सोचत हईन, अपने मेहरारू लड़के के बारे में सोचत हईन। हमरे सबके इतना साल होई गए शादी के, हमरे सब अपने लड़के बच्चन के बारे में, अपने भविष्य के बारे में, अपने लड़के बच्चन के भविष्य के बारे में नाई सोचन, हैं? इनका सबके लइके चलित है कि हमार परिवार हो, हमार परिवार हुआ। देख मलकिनिया, बात गोल गोल मत घुमा, का बात बाटे मेन ऊ बताओ। बतावत तो है, सुनत काहे नहीं बाटे? सुनो पहिले हमार पूरा बतिया ध्यान से। अरे देवर देवरान ना अपने बाल बच्चन और भविष्य के बारे में सोचत हईन। जा सारा कमाई ना देवर बबुआ 2-4 महीना से जेवर पात गड़ाए गड़ाए अलगिया अलगिया धरत बाटिन। हमरे लड़के बच्चन के कामे आई, समझ्या? नहीं, नहीं मलकिन, ई झूठ है। हमार भैया हमरे साथे गद्दारी नहीं कर सकत है। नहीं विश्वास होत बा ना? ऐसे, ऐसे हमहू नहीं विश्वास होत रहा, लेकिन विश्वास करे के पड़ा। भल भय नंदरानी के कि सारा सच्चाई हमें देवर देवरान के बताए दिही। हाँ, जान गए कि आखिर कौन मेर के दोनों जने परानी हैं, कितना जहर हमरे प्रति उनके सबके अंदर बाटे। आखिर दिखाए दीन ना पटीदारगिरी, हाँ, दिखाए दीन ना कि हमरे सब पटीदार होई उनके। अरे जौन छोटकी घुपटारी करियठी बाटी ना, मुँहा पे बहिनी बहिनी दीदी दीदी करत ही। हाँ, लीपत पोतत ही कि ऐसे मिलजुल के रहें, जानो बड़े जने सारा खर्चा उठावे और हमन के कमाई कुल बचाए, आगे जानो हमरे भविष्य में कामे आवे। हाँ, तबे दीदी दीदी कहि के रहत रही हमरे संगरी। कहा थी कि हमें नौकरानी समझे हैं, हम नौकरानी होई घर के, जब से आई ही तब से हम कुछ करते नहीं। बताओ भला, हम कमवे नहीं करी थे, कुल उनके ऊपर थोप दिए है। आए संगरी, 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 संगरी घरहूँ करी थे, बाहरहूँ करी थे, लाग लपटियान रहा थे। तौने पे हमें कहती मोटकी भैंसिया, हम नाई कुछ करती, अकेले बैठे बैठे काजू बादाम पिस्ता खात है। कब हमें देख ली काजू बादाम पिस्ता खात, बताओ? गलत है, ई गलत है। भाई हमरे साथे बहुत गलत करत बाटिन। हम कभो सपने में ना सोचे रहन कि हमार भाई हमरे साथे पीठ पीछे इतना बड़ा गद्दारी करी। हम भाई भाई करी थे कि चलो हमार भाई होए, हम का ऐसन करी जैसे खुश रहे। ये आपन सोचत बाटिन, अपने भविष्य के बारे में सोचत हईन, सारा कमाई आपन अपने भविष्य के लिए बचावत हईन। आज हम फैसला कई के रहब। चलित है, चलित है, अम्मा से कहित है कि हमें अलगे कइ दिए, हमें नाहीं रहे के बाटे ई छोटकन के साथे, नाहीं रहे के बाटे। आपन आपन देखत बा ना, तो आपन देखाए। हाँ जी, सही कहत बाटे हो। अपने भविष्य के बारे में देखतिन ना, तो आपन भविष्य बनावे, हमने आपन भविष्य बनाई। चलो, जवने भैया के कहत कहत तहर मुँह नहीं खियात, उहे भैया, उहे भैया खाली अपने मेहरारू लड़के बारे में सोचत हिन। कुछ जानत है हो? हैं? काजू, बादाम, पिस्ता, फल, फ्रूट चोरी चोरी खवाए जात है कि हमरे मेहररुआ का तंदुरुस्ती बना रहे। हाँ, टिप टाप में रहे, ठीक ठाक रहे। का? भैया चोरी चुप्पे काजू, बादाम, पिस्ता और फल फ्रूट भौजी खियावत हिन? तब मने और का? ऐसे दिमागवा हमार नहीं खराब भय बाटे, हमार पारा ऐसे नहीं गरम भय बा। इहे कुल सुनेन है, इहे कुल। हाँ, बड़की भैया ना, बड़की भौजी के लाई के तोहरे काजू, बादाम, पिस्ता खवावत हिन कि कमरा में रह के अपन खाई लिया करो। छोटकी और छोटका भैया महतरिया ना जान पावे और कामे ओमे के किनारे ना जाओ। आए गे तहार देवरान करी धरी उ है। ई बताओ, हमें नौकरानी बनाए के लेके आए हो कि अपने महतारी के, अपने भाई भौजाई के हम तोहरे सेवा करी? बताओ, जब से आए है तब से बस वह बाहरे के काम पकड़ लिए है, और वो का जनी करत होइए कि दीदी बहिनी से करावत होइए, भगवाने जाने। हाँ, सारा घर के काम हम करी थे, हम। काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का, फल, फ्रूट बड़े जने मोटका खियावत बाटे। देखत नाहीं बाटियो, कैसन मोटाए के 14 चाँड़िया सुहन जाती ही। हमरे बस के बात नाहीं बाटे केहू गुलामी करे, बताए दी थे जी। ऐसन बात बाटे मलकिन, तो तू टेंशन बिल्कुल ना लियो, ना लियो। अपने मेहरारू के बारे में सोचत बाटिन, हाँ, काम ना करे के पड़े, घर में खुट मत डालत बाटिन, काजू, बादाम, पिस्ता, फल, फ्रूट अलगट्टे खियाई है अपने मेहरारू का। देखत है, देखत है कब तक खियाई है। जा वहीं रहे अलगे, अपन जितना खवाओ उतना खवावे, अब हम उनके संगरी नाहीं रहब। चलित अम्मा से कहब, फैसला कइ दिया, अलगे कइ दिया, हमें भैया के साथे नाहीं रहे के बाटे। जे घर में खुटमट डलावत बाटे, आए दुई अखी आही करत बाटिन। अरे घर में जब तीन मेहरारू हैं, सब पूरा परिवार बाटे, तो सबके खरती लेके आवे ना कि खाली अपने मेहरारू खियाई हैं। अम्मा, ए अम्मा। का बा भैया? ए अम्मा, हमार बाट बखरा कइ दियो, हमें छोटकन के संगरी नाहीं रहे के बाटे। जौन भी होत है हमार बाट बखरा कइ दियो, हमें ओकरे साथे नाहीं रहे के है। हमें कौन शौक बाटे भैया तोहरे साथे रहे के है? हमहू नाहीं रहब तोहरे साथे। हमरो जौन बाट बखरा होत है अम्मा, हमरो बाँट दियो, हम नाहीं रहब भैया के संगरी। अरे बेटवा लोग, ई का कहत बाट्यो, हैं? मने हमरे जियत तोहरे दोनों जने अलगे अलगे रहबो, ई नाहीं होइ सकत है। ई होइ सकत है अम्मा, और होई का रही, होई का है। हमें नाहीं रहे के बाटे छोटकन के संगरी। अरे बाप रे बाप, बात यहाँ तक पहुँच गए, दोनों भाई भाई में बंटवारा होई। अरे बाप रे बाप, हम तो यहाँ तक नाहीं सोचे रहन। चलो, अच्छे ही होत बा जौन होत बाटे। बहुत घमंड रहा ना अम्मा के अपने पतोहन के ऊपर, आज बंटवारा होत बाटे, मजा आई गया मजा। हाँ, अब तो और ती बोली सुनाई बा मन लोकाई। हाँ अम्मा, हमहू नाहीं रहब भैया के संगरी, हमें बाँट दियो, बाँट दियो अम्मा, हम नाहीं रहब भैया के संगरी। ए भैया लोग, का होई गया आखिर तोहरे लोग में? आय, इतने अच्छे से मिलजुल के दोनों भाई, दोनों देवरान जेठान रहत हो, आखिर का बिगड़ गए तोहरे सब में? आय, का बिगड़ गए भैया? ए अम्मा, परिवार तो बिगड़बे करी ना, जब आपन आपन सब सोची तो, हैं? सब आपन आपन सोचत बाटे अम्मा, आपन आपन बनावत है धीरे धीरे चोरी चुप्पे। अच्छा, जैसे अपना चोरी चोरी काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का, सेव, संतरा अपने मेहरारू के खाली खिया खिया के मजबूत करत बाट्यो चोरी चोरी परिवार से, वैसे सबके समझत हो का? कब देखे थे, हैं? कब देखे हमें काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का लेके आवत, हैं? अपने भौजी के खियावत, बोल, बोल, कब देखे थे? अरे खान हमरे अंदर छल कपट नाई बाटे, समझे? उ तो बहिनिया के लाख लाख शुक्र बा कि सारा सच्चाई तोहरे लोग के, हमरे लोग के सामने रख दी, सामने। हाँ, चोरी चुप्पे अपने मेहरारू के जेवर पात गढ़ावत बाट्यो, हाँ, अपने कमाई से, हाँ, खर्चा नाई देबो घर में, जेवर पात अपने भविष्य के लिए बनावत बाट्यो, अपने बाल बच्चे के बारे में सोचत होई लगवे से तू। हाँ, तो बहिनिया के लाख लाख शुक्र बा कि तोहरे लोग के बारे में हमरे सबके बताई दिहिस। हाँ, लाई के अपने मेहरारू के काजू, बादाम, पिस्ता, मुनक्का, फल फ्रूट अकेले अकेले खियावत है और घर में मनई नाई है, तू नाई सोचत बाटो का अपने मेहरारू लड़के के बारे में? तोहरे खान हम नाई करी थे जौन करत कहत है, समझो? का कहत बाटे बड़कना छोटकना? तोन्हन से बिटियावा कहिस कि ऐसे ऐसे होत बा घर में? हाँ सासू अम्मा, तो भला हो नंदरानी का कि इनका सबके बारे में सारा सच्चाई गए। आखिर अंत में दिखाई दीन ना अपन पटीदारगिरी कि हमरे सब पटीदार होई। कुछ तो गड़बड़ है, कुछ तो गड़बड़ है। अरे बाप रे बाप, ई तो सब जने एक दूसरे के बोल दिहिन कि हम बताएन है। अरे बाप रे बाप, अब यहाँ रुकब हमार ना ठीक नाई बाटे, मामला गंभीर होइ गा बाटे, गंभीर। अम्मा को भी मालूम पड़ गए, अब नाई ठीक बाटे। अब हमार यहाँ से ना निकल लिया भी ठीक बाटे, ठीक। नाई तो अम्मा जौन मारी, जौन मार मारी ना कि मारे के नाई, अब भैया लोग के नजर से भी हम गिर जाब। अरे मोरे माई रे दादा, भागा हो। नाई रहे के बाटे अम्मा हमें एकरे साथे, हमें अलगे कइ दियो। हमहूँ ना रहे के बाटे भैया के साथे, हमें भी अलग कइ दियो। पहले हमें ई बताओ बड़कनू छोटकनू कि तोहरे लोग जौन बहिनिया कही से ई सही बात बाटे, हैं? ए छोटकना बेटवा, तू अपने मेहरारू के जेवर पात चोरी चुप्पे अपने बाल बच्चन के भविष्य के लिए बनावत है? ई बताओ पहले हमें, सही सही बताओ। ए माँ, तोका भरोसा बाटे कि हम ऐसे कह सकी थे? हैं? अरे एक ठो सुई भी लावे के रहत है ना, तो घर में पूछ के लेके आई थे कि ई चीजिया लावे के है, लाई कि ना लाई। तो कैसे हम जेवर पात लेके आई जाब तोरे सबके चोरी? ए बड़कनू, तू ई बताओ, तू अपने मेहरारू खातिर चोरी चुप्पे काजू, बादाम, पिस्ता, फल फ्रूट लेके आवेलो खाए खातिर, हैं? ई बताओ। ए माँ, हमरे मेहररुआ का ना आज से नाई, जब से गौने दोंगे उतरी बा, तब से ओकर देह अंग वैसे बाटे वैसे। हमरे चोरी चुप्पे खवावे पियावे से नाई भा है कि ओकर मोटाई हमरे चोरी चुप्पे खवावे पियावे से भा हुए। आज तक हम ई घर में ई कुल ऐसन ना किए है और ना करबे अम्मा, ना करबे। हमरे अंदर ऐसन छल कपट नाई बाटे कि हम आपन आपन सोची, आपन आपन देखी। एकरे मतलब अम्मा, ई बहिनिया झूठ बोली से का? हाँ, झूठ बोली से? तो कभू अपने मेहरारू के कौनो जेवर पात लाइन नाई, तो ऐसे कैसे बड़की भौजी से कह दी कि हाँ भैया जेवर पात लेके आवथिन छोटकी भौजी खातिर? हाँ माँ, हमहू तो कभो अपने मलकिन खातिर कभो फल फ्रूट, काजू, बादाम, पिस्ता चोरी चुप्पे ना दिहन खाए के, तो कैसे बहिनिया छोटकी से कह दीस कि हम चोरी चुप्पे खवावत पियावत हई? ए भैया, हमरे बिटिया हो तो का से, ओकरे रग रग से हम वाकिफ हई। अबहिन कल ही ओकरे बुढ़िया के लगे हम फोन लगाएन है, बातचीत हाल चाल लेवे के लिए फोन लगाए रहन, तब बेचारी रोवत रही कि तहार बिटिया ऐसे ऐसे करत ही, हमरे यहाँ पे भी सही से रहती नहीं, झगड़ा बवाल करत ही और खाना पानी ना बनावे, मर्द मेहरारू में झगड़ा लगावे, ऐसे करत रहती, टोला मोहल्ला में झगड़ा लगाई देती कि एक दूसरे मरे कटे। ऐसे बहुत चांडालिन पतोह बाटी। और बन्ने भर रोवत रहिन कि टोला मोहल्ला भी आई के चार गारी तोहरे बिटिया को जैसे दई के जालिन कि कैसन तहार पतोह बा, झगड़ा लगाए लगाए जात ही। का बात करत हू सासू अम्मा? बड़की दुलहिन, छोटकी दुलहिन, ई सही बात बाटे। बिटिया हमार ना आग लगावत रही, आग। तोहरे देवरानी जेठानी में झगड़ा लगावत रही, झगड़ा। हाँ, कि लड़ो कटो तोहरे सब है। ए, देख नाई जात कि घर परिवार कैसे सुखी रहत है। हाँ, कैसे सुखी रहत है, वो आगिया लगावत रहती कि का ऐसन करी कि आग लागे, सब जने झगड़ा करें। अपना तो सुखी ना रहत और ना केहू के रहे दियत। अब 2 दिन से जौन तोहरे लोग झगड़ा करत बाटे, हमार दिमाग घूम गए रहा घूम कि आखिर कौन बात होई गए जौन तोहरे देवरानी जेठानी में इतना बवाल हुअत बाटे। हम जान गए रहन, थोड़ा बहुत हमें शक होई गए रहा कि ई कुल कहूँ हमार बिटिया तो नाई करत ही। यह नाते हम फोन लगा रहन ओकरे बुढ़िया के लगे कि आखिर ई काहे बिटिया हमार 15 दिन में चली आ है, का बात है। ए छोटकना बड़कना, अब हमें ई पता लगावे के बाटे कि बिटियावा टिटियावा हमार हमरे बसे बसाए घर में काहे आग लगाइस है, आखिर काहे लगाइस है, का बात बाटे? जल्दी से ओका देखो कहाँ बाटी, नहीं तो निकल ली निकल, बहुत होशियार बाटी हो। हाँ अम्मा, ई पूछब तो जरूरी बाटे, हमरे सबके बसा बसाया संसार काहे उजाड़त रही, आखिर ओसे पूछब बहुत जरूरी बाटे। चल चल देखा जा कहाँ बाटी। अरे दादा रे दादा, जल्दी से भागी, नहीं तो सब हमें पकड़ ली, छेक ली ना, तो नहीं भाग पाइब, फिर हम का जवाब देबे दादा? हे बहिनिया हे, रुक, कहाँ जात है? मोरे माई रे दादा, ई भैया लोग का बुलावत हइन? अरे भैया, हम अपने घरे जाइत है। हमरे बूढ़ा के बहुत ज्यादा तबीयत खराब बाटे। हम जाइत अपने घरे। रुक, रुक, कहाँ जात बाटू तू भाग के? हैं? हमरे घर में आग लगाई के निकले चाहत बाटू? अरे अम्मा, ते काहे मारत है अम्मा? अरे बाप रे बाप। ओ देखो भोली के, जैसे नहीं कुछ मालूमे नहीं बाटे हमें न काहे मारत है। ते पहले हमें ई बता, ते हमरे बसे बसाए घर में इतने अच्छे से हमार बेटवा पतोह कुल हिल मिल के रहत रही, ते काहे आग बोए है? हैं? बोल, काहे आग बोए है, बोल? हे माई, तू का बोलत बाटियो? हैं? झूठा झूठा इल्जाम लगावतियो। तोरे बेटवा पतोह और तोरे पतोहन में नाई पटत सटत बाटे, तो हमरे ऊपर इल्जाम लगावतियो। बहिन एक्के तमाचा पाए हू, एक्के वरियन लाल किए है। अब बहिन लथिया लथिया मारब अब। अब उठाए लो डंडा ना, अब सोटियाई दे तू है, नहीं तो सीध कायदे से बताई दे, काहे आग बोए हमरे दोनों पतोहन में, बोल। बोलत है कि निकाली सोटवा आपन? नहीं, नहीं अम्मा, सोटा वोटा ना निकालो आपन, हम बताई ते। बोल, बोल जल्दी बोल, काहे ते आग बोए है? ए अम्मा, जब जब हम ससुरारी से आई थे, खुश होई जात तू हमें देख के। लेकिन अब की तू हमें देख के खुश नाई भई हुए, काहे कि तार दोनों पतोह आई गई ना, अपने पतोहन के आगे हमें भुलाई गई हूँ। जब देखो तब अपने पतोहन रहत ही तो उन्हन के तारीफ करब नाई, हैं? तू आ रही आग बुआवे, तू का जाने कि आग बुआ चली जाब तो बरे यहाँ का? नाई बरे दियब। हम हई जौलिक ना, तौलिक तोहरे जैसे लोग के ना अच्छे से हम अक्कल ठिकाने पे ले आइब। आपन घर बसाई ना पावत बाटियो, तो हमार घर आ रही फूके, हैं? हमार घर फूके आए हयो। अरे सासू अम्मा, जाए दो, गलती सबसे होत है, नंदरानी से भी होई गवा। ना मारो अम्मा हो, ना मारो। हाँ, हाँ, सासू अम्मा, ना मारो, आखिर गलती हमरहू सबके बाटे, जौन नंदरानी के बाती में आई के झगड़ा करे लागेन। ऐसे चाहे जे हमरे लोग के परिवार में आई के कुछ भी बोल दी, तो हमरे सब मान लेब? एक ठो भरोसा होत है, भरोसा। हमरे सब भरोसा नाई किहन एक दूसरे के ऊपर, और जौन सही मान लिहन। पतोहा, तोह लोग के गलती नाई बाटे, गलती ही हमरे बिटिया को, बिटिया का है। आज के बाद ना हम एसे सारा रिश्ता नाता खतम कर दी थे, खतम। हमार कोनो रिश्ता नाता नाई बा एसे। अरे अम्मा, ई का बोलत है? ऐसे ना बोले अम्मा। ऐसे बोलब ऐसे, जौन करम किहे बाटियो ना, तुहे हम आपन बिटिया मानब? आनब पठाइब तुहे? कभो नाई आनब पठाइब। हमरे घरे तू देखा ना पड़े, जाओ ही अपने ससुरारी में रहो, रहो वहीं अच्छे से, जैसे मन तैसे। निकल, निकल, निकल हमरे घर से निकल। हमरे घर में जे आग बोई ना, तेकर हालत ऐसे ही करब, ऐसे, ऐसे दुरदुराई। ए अम्मा, गलती होई गए, गलती होई गए अम्मा, हमें माफ कर दे। ई जा अपने सास ससुर, अपने घर परिवार लोग से माफी मांगो, जौन नाकी में दम किहे बाटियो दम। अपन घर संभाली ना पावत ही, हमार घर आ रही आग लगावे फूके। निकल, निकल हमरे घर से निकल। देखा ना पड़ी हमरे दुआरी, एका जान ली लिहो तू। देखा भैया, बेटा पतोह लोग, देखो कैसे आग बोवत रही। सारा किया धरा इहे रहा, इहे तो लोग में आग लगाए रही, झगड़ा लगाए रही। हम कही हमार परिवार सुखी परिवार, ई का होई गए कि एकर नजर लग गए। हे भैया, हे भैया, हमें माफ कइ दियो। हमरे राम जैसे भाई के ऊपर हम शक कियन भैया, हमें माफ कइ दियो। बिना कुछ सोचे समझे, जाने बूझे, अनाप शनाप तुम्हें बोलन। हमें माफ कइ दियो भैया, हम बहुत शर्मिंदा आई। हमहू तो अपने लक्ष्मण जैसे भाई के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाएन बिना कुछ जाने बूझे। ऐसे हमें भी नाई करे के रहा, समझदारी से काम लिया के रहा। पहले अपने आँखी अपने काने दियक सुन ना लिया ना, तब तक केहू के कहे पे नाई आवे के चाही। हमसे भी गलती होई गए रे भैया, हमसे भी गलती होई गई, हमें माफ कइ दे। ए भैया लोग, ऐसे एक दूसरे से मिलजुल के रहो, केहू के बाती में नाई आवे के चाही। जैसे बड़कनू तू कहत है ना, जौलिक अपने आँखी देख ना लियो, अपने काने सुन लियो ना, तौलिक केहू के ऊपर इल्जाम नाई लगावे के चाही। हाँ, तो अब मिलजुल के भाई भाई रहो, केहू के कहे में ना आओ। आजकल दुनिया ना देख नाई सजात है कि कैसे के करत बा, कैसे खात बा, कैसे इतना मिलजुल के रहत है, तो केहू कहे में ना रहो ए भैया, केहू कहे में ना रहो। हाँ भैया, हमें माफ कर दो भैया, हमें माफ कर दो, ऐसन गलती अब नाई करबे, केहू के कहे में नाई आइब अब केहू के कहे में। आओ भैया, आओ, आओ गले लग जावा जाए, अब से अपने लोग वचन दिया जाए कि केहू के कहे में नाई आवा जाए, अब अच्छे से हिल मिल के रहा जाए। अरे हमारे भैया। जेठानी जी, हमसे भी बहुत बड़ा गलती होई गए, जौन नंदरानी के कहे में आई के बिना कुछ सोचे जाने बूझे तोहरे ऊपर इल्जाम लगाएन, थरिया बर्तन लोटा फेंक के मारेन। हमें माफ कर दो जेठानी जी, हम तो मुंह देखावे लायक नाई, हमें बहुत शर्मिंदगी महसूस होत बाटे। अपने बड़ी बहन के जैसे जेठानी के ऊपर शक किएन, हमें माफ कर दो जीजी। हे छोटका, आओ, आओ गले लग के ना वचन ले लियावा जाए, जैसे दोनों भाई वचन लियत बाटिन ना कि आज के बाद केहू कहे में ना आवा जाए, जौलिक अपने आँखी काने देख सुन ना लियावा जाए ना, केहू के ऊपर भरोसा ना करा जाए, अपने लोग अच्छे से मिलजुल के रहा जाए। अरे हमार जेठानी जी, हम वचन दी थे, आज के बाद हम केहू के कहे में ना आइब, ना आइब, अच्छे से मिलजुल के रहबे। हम वचन दी थे छोटका, आज के बाद केहू के कहे में ना आइब। हमरे दोनों जनी जैसे हई वैसे ही रहा जाई, बहिन बहिन के जैसे। भगवान का लाख लाख शुक्र बाटे कि हमरे परिवार में जौन गलतफहमी रहा कुल दूर होई गए दूर, और सब फिर से एक होई गई। बहिनी दीदी लोग, आप सबके वीडियो कैसन लग, जरूर कमेंट कइके बतायो। और हमरे काजल कार्टून कॉमेडी चैनल पे अगर नए हो तो चैनल सब्सक्राइब कइ लिहो, लाइक कइ दिहो और प्यारा सा कमेंट कइ दिहो।